आय? का कहा तो? 1 किलो रसनवा कम दिए थे? अरे मर्दे, कह दो उन्हें रहे हुआ है कि नाहीं, कोटेदार रहे कि नाहीं उन्हें? मने इतना मेहनत कइके उन्हें कोटेदार बनाए मर्दे, तोरे सबका 1 किलो राशन कम दिए थे। कह दो अबकी कोटवा उनके छीन उठी, कुल कोटेदारी गांड़ में घुसर जी उनके। ठीक है? प्रधान जी, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। खबर आपको यूपी के बहराइच से बता दें, वहां पर कल रात फिर आदमखोर भेड़िए ने एक बच्चे पर हमला कर माड़े काम मैं करया नी करदा, मैं डरया नी करदा। माड़े काम मैं करया नी करदा, वाट लगा दूं उसकी रे मैं, वाट लगा दूं उसकी रे मैं, जो गरीब न करता तंग। किसे ते ना डरता रे प्रधान दबंग, किसे ते ना डरता रे प्रधान दबंग, किसे ते ना। का हो रोशन भाई, वहाँ का करत है? चली देखी का करत है। का हो रोशन भाई, यहाँ का करत? इतना उदास काहे? अरे का बताई भाई, सुने हो, हम चला गए रहे ससुरारे। अब हमरे बेटउआ का भेड़िया उठाए लइ गए, हम बहुत परेशान हन। जाइत है हेरे, आधा रस्ता चला आइत है। भेड़िया उठाए लइ गए है? हाँ, जंगलवा बहुत डेंजर है। सुने न, हमहूँ तो भेड़िया आया है तोहरे गाँव में। तो भाई का करी, अकेल हम हेरे नाहीं जाए पाइत है। तब चलो हेरा जाए ना। अरे अकेल दुई मनई जाबो तो खाए ढेरी मार के। खाए का, चलो अब ग्रुप बनाए लीजिए, दुई चार जने का और गाँव वाले बुलाए ली हो। और यहीं दुई चार लड़के बाथरूम के लगा बैठा है, चलो बुलाओ, चिरौरी करो भाई। चलो। लड़को दिलाए देते। चलो, उतना उदास रहबो तो कैसे काम चली? चलो। कहते चलो यार, आज वो बाजारे चलो, घूम घूम आवा जाए। का जंगलवा के रस्ता चौराहवा पड़त है, और जानत हो रोशन अली के बेटउआ के भेड़िया उठाए ले गए। हाँ। हमें तो वही दिन से तब्बे डर लागत है, मुँह चौराहा और अब चाय नहीं पिए जाए। अरे तो मर्दे, यार कुछ हो तो बाजार हो अपने गाँव के मर्दे। पल्ले से बाजार हो, हम वहाँ तक ना चलो, जाब। चलो, चलो, चाय वाय पिया। ना, हम ना जाबे, तोहरे जाए खुद जा, हमारी हिम्मत ना है। चलो मर्दे, तीन जने हवा गवा गई, एक ठो भेड़िया डरात हो। यो टांग ले जी, तीनों जने जोन में रहे, बहुत डेंजर है। मर्दे, खाली एक ठो चलो, चलो, चलो। भैया, उहे कुल बैठा है ना। चलो, चलो, चलो। तब बाजार कह देते। आओ जाओ। ये विशाल रहे विशाल कहाँ? है एगो। सबे तो हो। का बता बेटवा, मिलाउला? नाहीं मिला भैया, तू जानता हो। चलो, इनके बेटवा खड़वा दियो। हमारे तो ना जावे, ना जावे, जंगल डर लागत बे। अरे चलो, प्रधान जी कहीं नहीं। हम गोड़वा धइली थे भैया, तू जानते हो, तू बतवात रहे मोबाइलिया से। हाँ, हाँ। कितना खतरनाक है। हमरे एक्के बेटवा रहा और पढ़े वढ़े में बहुत होशियार रहा बाबू। चला चल तो भैया, गोड़वा धइली भाई। अब चला चल। हथवा गोड़वा धर के तो चलो, हथियार उथियार कुल चलो ले आई घरा से। हथियार भैया, चलो। प्रधान के यहाँ से ले लो। प्रधान के यहाँ से ले लिया जाई। हाँ, चलो, चलो, चलो। मजबूरी समझ। चलो भैया। मजबूरी के ऊपर जाए थे ना, सबे कहते हैं, चलो चाय पिए ना आए जाते हैं। भैया, मिल जात हमरे लड़कवा, एक्के लड़का है, जानते हो। चलो, पहले जंगलवा दे, पहले चलो। ए विशाल, रुको यार, कहाँ जात हो? इतना खतरनाक भेड़िया है, लंगड़ा भेड़िया बचा है, ओका प्रधान भले पकड़वाए दी ना, हमार बेटवा चला गए तो एकर मतलब का तू चला गया? हमार बेटवा हमार दोस्त, मौका बचावे जात चाहे अकेले। अरे तो रुकबो, तू पियले जात हो खप खपान, अबे उठाए ले जाई। उठाए ले जाए दो, मगर मौका हेर के रहा बात। ठीक है, तो बाबू है, ऐसन है, खप खपान है, उन्हें जाए दियो। हाँ, हमरे प्रधान से मिल लिया जाए, जाओ तो जाए। तोरे जावे ना जा। लागत है यार। अरे बाप रे, उन्हें रोकत नहीं, सही रहा यार। मैं तो आज रहनवा खत्म हो गई जाई। बहुत बुरा डर लागत है, बहुत बुरा कि कहो ना। ए, बचाओ, बचाओ, ले जा भेड़ियो, बचाओ, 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 बचाओ। हे, 1 घंटा होइ गए, बिसलवा ना आई यार। हाँ, 1 घंटा तो होइ गवा भाई, बहुत टाइम होइ गवा। हाँ। लगते है भेड़ियो हो गया। लागत तो उठाए तो ना ले गए। चलो कुछ दूर हो, देख के आवा जाए। ना, चलो प्रधान से इनके लगा मिले ले जाए, नहीं तो हम उनको पिए ले। जंगल में देखो, भाला वाला धरे हैं, जाओ देख के आओ। चलत है। तो कुछ जाके लाओ तो देख लिया जाए, चलो। लंगड़ा के जाने। इतना घना है, देखा ना है जंगलवा। ये बहुत आवाज आवत है। अब बहुत आगे तक चला आयो। बहुत घना है यो अगवा बहुत। हम तो कही था प्रधानों के लिए बोला है। भाला ला धरे, नहीं तो हमरो जाबो तो हमन के पेल कुछ लेओ ना है, लठियो ना है। विशाल के पेली। उनके टरकाए दी। ठीक है, चलो। चलो वापस, नहीं तो बहुत दिक्कत हुई। का आवाज आवत है यार? आधा आ गए हो, आधे जंगल में भाग चलो। पिछवा तो ना कहूँ है, लागत आवत। आवत है भेड़िया। भागो, बचाओ, बचाओ, बचाओ। हे, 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 रुको, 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 रोशन अली कहाँ रह गए? लागत है वो पेल दिस। नहीं, उनके बेटा ले गए, जंगल में छूट के ना हुआ। हाँ। वो तो वहीं बजाए गिरा, हमरे ध्यान सही में। चलो प्रधान के यहाँ मिल लिया जाए, भाला ले ले आओ। प्रधान के यहाँ ना, यहाँ ओकर बेटवो गवा। और ना गवा। ओका हेरे के पड़ी, नहीं तो प्रधान का का जवाब देबो? हाँ, उन्हों पेल उठे। तो यार बहुत समस्या में बाज गए। तब और बहुत समस्या। आधा जंगल में है। बाहरवा निकरो मुश्किल है। आधे जंगल में है वो, तो कहूँ हमरउन के ना टिरकाए दी। चलो, कुछ देर भेड़िया अगर बहिन माता ही तेरा हथियार लेके चलो घर, चलो प्रधान। आय? का कहा तो? 1 किलो रसनवा कम दिए थे? अरे मर्दे, कह दो उन्हें रहा हुआ है कि ना, कोटेदार रहा है कि ना उन्हें? मने इतना मेहनत कइके उन्हें कोटेदार बनाए मर्दे, तोरे सबका 1 किलो राशन कम दिए थे। कह दो अबकी कोटवा उनके छीन उठी, कुल कोटेदारी गाड़ी गुजर जी उनके। ठीक है? प्रधान जी, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। एक ठो बात बताओ। का बताओ? जंगलवा में जात रहे ना हमरे। हाँ। रोशन अली कोटवा हराए गए रहा। हाँ। ओका तो भेड़िया उसमें उठाई ले गए। अच्छा। हाँ? और रोशनो गायब हुई गए हैं। हाँ। जंगलवा में। कैसे का हुई? चलो, रुआई जी। रुआई पड़ी आपको यार, बहुत गलत है। हमारे बहुत गलत काम, बिना पूछे आपसे चला गवा रहा। तो कैसे गए रहे तोरे सब? अरे जानो, अरे कहीं चलो, हमार बेटउआ हराए गया है, मंदिरिया में मिले रहे। हाँ। कहीं चलो, हरवाए दियो। मर्दे तोरे सब चूतिया हथियार लेके जाए चाहे मर्दे वैसे चला गए हो। ले गए, उठा ले गए। गलती होई है, तुम कोनो विषय चलो। चलो आओ, हथियारवा ले ली और हम सुबह दे दे चली थे। प्रधान जी, एक बात और है। का? अरे, बिसरवा को उठाए ले गए। हाँ, मर्दे, भाई तक नहीं बताए पाओ यार, तोरो से एक मिले चक्कर में हो खरवाए दो यार। अरे, का? ये में तो लापरवाही करबो यार। पिछवा छूट गए तो का करे? तो बताए नहीं पाओ तोरे भाई तक। तो मैं जा गयो, अंदरवा चला गयो तुरंत। जा मर्दे, चलो हथियार ले, चलो लेके चलो वहाँ, चलो। चलो, जल्दी करो ना। ये वो ये वो का हो? बेटउआ कपड़वा ये हुआ। अरे, ये तो ओकर बेटउआ, ओकर नहीं बेटउआ कपड़वा हुआ। देखी। हाँ। ए, हाँ, हो। अभी नवे लीन ना। नवे लीन। ऐसे से बाकी हाँ। भेड़ियवा ही एन्हे लेके तो ना आए रहा। आरी बगल यार, वार देखत चले यार। कुछ देख, चारों ओर फैलो। ए, वहाँ ते जा, वहाँ से देखते। इतना घना जंगल। ए, तू वहाँ से देखो तो। इतना घना जंगल है। देखो सार, दिखाए तो कहूँ मार दियो। इतना घना जंगल। ए प्रधान, ए प्रधान, ये रोशन अली बेटवा के बैगवा है। अरे रुक जा, रुक जा, रुक जा। ये देखो, जो ए, खरीदे हाँ रहे। रे। नौका हुआ, ये तो है। खरीदे रहे। चल, यो धैले, यो धैले, चल, आओ, चल, देखा जाए, आगे का जाने मिल जाए। रास्ता भेड़िया दिखाई तो मार दियो सारे। ये रास्ता है, कहीं रख दियो। रख दियो, ले जाओ। रोशन अली के देखो का हाल है उनका हो। रोशन अलियो गायब होई गए मर्दे। तब कौन के बताओ, वो गवा। वो गायब होई। उन्होंने हमहू छोड़ के भाग गए और रास्ता वो भुलाई गए। अरे बाप रे, कैसन आवाज आवत है घूम घूम। हे दादा, ये का हुआ है? हमार लड़कवो नाहीं है, हमहू भटक गएन। अब हमरे एक ठो बिटिया ही, ओकर के देखभाल करी रे दादा, ये रे बाप। चली था रास्ता वास्ता हेरत, अब का करी रे दादा। ई तो हमरे रेहान बेटवा के पेंटिया हुआ, गए रहन भारी मेलवा से लइके आए रहन रे बपई। खाए ढारे होइहैं पेंटिया, मिला तो जरूर। अब हम कहाँ जाई, रस्ता वही नहीं पता। रे बाप रे, यह चप्पलवा हुआ है। अरे दादा, अरे बपई, यह चप्पलवा आशीष के दुकनिया से लिहे रहेन, आशीष के दुकनिया से यह चप्पलवा लिहे रहेन, बाऊ सिफवा। कहत रही, "हमहू खत्ती ले आओ", रेहान खत्ती खाली लिहे रहेन, और रेहनवा में लड़त रहा। चलो, बाद में खत्ती आशीष के दुकान में चप्पल आ रही, जो ये फाटो है। हाँ, तब चलो, लाई दी था, का मजे मजे बोला था, चप्पल ही लिए था, दे तो हमार दुलरुआ बेटवा हो, चलो। हाँ, घिस गए हैं कुल चप्पल। चलो, ये आशीष के दुकनिया आई का, हाँ। और जवन मेर कहबो, वो लाई देब चप्पल, टेंशन ना लियो। तो ठीक। हमारे फटवट के पहले बतावे चाहे। चलो। आशीष बाबू तो नाई है यार। हाँ। चप्पलवा देख लिया जा, कहूँ गए होंगे, चार हुआ कोई नाई बोले। ये बड़ा है बहुत। हाँ, सही बड़ा। चप्पल। ये वाला देखो। देखो। ये बहुत बड़ा है। ऐसा करो बेटा। हाँ। कि यका रहाई दो, आशीष तोरे भैया आवत हैं, तब दिखाई दे हैं। और ना घरा पहुँचवा दे, कौन टेंशन है, ठीक है? ठीक है। चलो। चलो। और बहनियों खत्ती कह दिया जाए ले लिए। हाँ। चलो। चलो। कहाँ गए? दुकनिया पर चप्पलवा लिहे रहेन दादा, याद आवत है वह बतिया। देखो यार, यस नाई मिली, चारों ओर फैल जाओ, ठीक है? तो ए, तू बाहर जाओ तो, ए, तू बाहर जाओ, ए, और तू बाहर जाओ तो, आराम से हेरो, बढ़िया से हेर के बताओ, ठीक है? ध्यान से हेरो। ठीक है प्रधान। ये कुछ खरखरात है। हाँ। हाँ। अब क्या है? अरे, रोज आवाज आवत। कहाँ है? हाँ। कुल देखा जाए तो। अरे, आराम से, आराम से, आराम से। भेड़िया हो सकता है। डंडा वंडा अपन हथियार तैयार कर रहे। हाँ, तैयार। नीचे आओ, आगे से आओ। आराम से देखो, बढ़िया। देखो, आवाजिया बढ़ते जा। हाँ, आओ, तेज हो जात। हाँ। नहीं कहूँ आसे पास में है। अरे प्रधान हो तो रोशन अली वो तो रोशन अली हुए, बैठ के रोवत हैं। हाँ। अब का करी हमरी बिटिया, वो याद कई के रोवत ही, पढ़े अकेले जात ही, पहिले सथवा रहा, खानवा निकारत ही, तो रेहान का बोलावत ही, रे बपई। का हो रोशन अली भाई, तू यार सबके लई आ रहे हो, बिसलवो गायब होइ गए, तू कान कहाँ गायब होइ गए रहे यार? अरे हम तो नाई पाएन, पीछे रहि गए, ये बेटउआ के चप्पलवा प्रधान जी हम पाए हन, बेटउआ नाई मिला, खाई गए लागत है, खाई गए बाबू हमरे बेटउआ का। ये जंगलों में बैठा हो। अरे का करी बाबू, ये देखो। हमरो परेशान होइत है ही मैं यहाँ। तो परेशान का करबो, बेटउआ चला गए, चप्पल खाली मिला है। तू यहाँ चप्पला पा, हमरो बैगवा पाए हन और टी शर्टिया हमरे पाए हन यार। वही रखा हुआ है। चलो बाबू देखी। अपने आप को संभालो कुछ, चलो। अब हम नाई भी, अब हम नहरिया में जाई थे, कोई टंगड़े नाई भवा, ठीक है? मन ना जाओ यार। अरे नहरिया में जाए दो भैया। ना जा। नहीं हो, अरे पकड़ो। बहुत है, देखत हो, हम कूद के हम मरे जाई। नहीं हो, नहीं। अपने आप को चलो, चलो, संभालो अपने आप को, जौन होई गए, तौन होई गए। हाँ, मर्दे, कुछ नहीं बा, चलो। अब हम कूद के मर जाब। अरे बाबू, जाए दो, हम बुड़ जाए दो। बुड़ जाए दो भैया। अरे भैया, हम नहीं जिए। अरे कुछ नहीं यार, चलो घरे। हाँ, जब हमरे बेटउआ नहीं रहि गए, तो हम जी के का करब? यार, का करबो, लेके भेड़ी मत का हूँ। चलो, चलो, घरे चलो। बौरान हो मर्दे तू। हैं? ए, हम तेरा हमार काला दोस्त। इन्हें पकड़े हैं। चलो, चलो, चलो। हथियार वथियार ले लियो, आधे जंगले में हम पियल दी ही। कैसे, कैसे पियल दी मर्दे? इतना कुल हथियार ना बगदा वो लिहे हन मर्दे। चलो, बैगवा बेटवा क हमरे ले लियो भैया। पियल दिया जैसा आप। कुल सामान वहाँ है, देख लियो। अरे, मिथुन है, बैगवा पकड़ लियो। भैया प्रधान जी। चलो, चलो। अब हमरे जिए कौन मतलब रह गए भैया? काहे मर्दे भाई, का खतम बा, का हो रहा है इतना जल्दी, तू इतना रोवत हो मर्दे? राम दोस्तों, कैसा लगा ये वीडियो? मैं आशा करता हूँ कि आपको ये वीडियो अच्छा लगा होगा और चैनल को सब्सक्राइब करें। ऐसे ही मजेदार वीडियो देखने के लिए चैनल को सब्सक्राइब कर लें। लाइक करें, कमेंट करें, शेयर करें। और सब्सक्राइब करें। बस, देखे थे।